जा बनाइ ल्या, लकड़िए से बनाइ ल्या। ना, एको का करती है ताई? ए, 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 करती है क्या? बाबू। का हुआ बेटवा? तू ई ना चाहत है कि तोहार दुआर बाहर अब छूट जाए? तो काहे, क्यों ना चाहे? हाँ, बना बनावा खाना मिले लागे। हम तो चाहते बाटे कि आराम करी। कुर्सी पे बैठा रहा, वहीं चाय मिल जाए। हाँ, लेकिन बेटवा, पैसा कौड़ी ना है कि नौकर चाकर रख ले काम करे बिना। अरे बाबू, नौकर चाकर के बात ना हम करते हैं। तो? नौकर चाकर में पैसा लागे, हम फ्री वाला जुगाड़ है रे। अरे, ये महंगाई में बेटवा फ्री में के आए काम करे अपने, ऐसा बात करता है? हमार मेहररुआ। अरे, मतलब बियाह कर दे, मेहरारू आ जे बस, तोहार जान ले सब काम बूत करब बंद। हाँ, तो सीधा सीधा ना बता पावत गया कि बाबू हमार बियाह कराए दे। शर्म लागत रही ना। शर्माता जनवा। कहत है बेटवा, बियाह तो हम कराए दी, लेकिन लड़कियां अच्छी ना मिलती हैं ना। अब आजकल जुग जमाना जानते हैं, जे आवत ही लड़ब, कौ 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 रात में कौ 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 करत ही, बहुत लड़िया, बहुत लड़िया। नाही बाबू, ठीक ठाक देख लो, तनी सांवर रहे तबो चल जाए। अरे करियो रहे तबो चल जे, लेकिन मतलब लड़े ना, मुँह ना चलावे, मुँह ना खोले, वही कहा थी मैं असली मेहरारू। अरे असली मेहरारू जब मुँह ही ना खोले तो का असली मेहरारू? अरे देखे थे उनका, उनके घर में निमरू के। कैसे रोज कटो, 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 कटो होत रहत है। हाँ, बात तो बूढ़ा सही। पतोहिए में। हाँ, लेकिन बाबू समझावा जाए तो काहे ना माने? समझावा ना जा, जे वो वही तरह पहले से रहती तो वो नहीं सही रही, और जब कहे पहले आदत खराब ही है तो बाद में ना सुधरती। ना, हमको ना जान, हमारा बियाह ही लगन में करावा बस। चला ठीक है, करा दे, परेशान जिन हो। ठीक है ना? ठीक है। हाँ, अच्छी लड़की मिले तब कराओ। चला, हाँ, बियाह है, दुबराना। कब हियाँ का बैठा है मुँह बनाए? का करी यार, मुँह बनावे के पड़ जात है ना। नेवता उता ना आया है का तहूँ का? अरे यार, वही नेवतवे से तो मूडे खराब होता है। जहाँ जाइत केहू के बराती यार, ओकरे बाद जयमाल तक रुका रहे, दुलहिन देखी त यार, हमरो मन काहे लागत बियाह करे। तो कब करता बियाहवा फिर? अब यार, बियाहवा हम तो करे के सोचते हैं, अपने बाबू के कही थे यार, तो बाबू हमरे कहत न, "अबे ससुर नाती बियाह ना करे क्या है?" बे यार, तोहरो ना है होता है, हमार बात छोड़ा। हाँ। हाँ, बताओ, तू हमसे बड़ा है। हाँ यार, बड़ा का, हमसे छोट छोट दुइनो, दुइ लौंडो के ना भो गौनम अपने, बंटिया का और विपुलवा का। तो फिर यार, बतावा, तोरे केस उम्र के ना, आजकल दू दू ठे लड़के लेके हुआ घूमत हैं। हाँ, सही कहा था, पापा बन जाता है यार। और का? यह चीज यार सोची थे यार। हाँ, का सोचत है? कि मतलब बराती उराती में जाई, कहूँ सेटिंग भिड़ जात यार, एक आध भगाई लाई। लेकिन जानता है, हाँ। भगाए लगबे तबो कुछ न होए, और जानता है तोरे शकल पे कोनो लड़की फिदा होई है ना, तो हम तो कहत ही जानता है। हाँ। अपने बाबू से कुछ सेटिंग बनावा। यार बाबू सेटिंग बनाए का मतलब है, लड़की सेटिंग बनाए तो बियाह हो जाए। सही कहत है बे, सेटिंग बनाओ, हम तो कहत है। नाहीं तो ऐसे का होगा, उम्र बीत जाए, रणुए के रणुए रह जाबे, और कुछ होए, तैं बोल जाबे। सही है भाई, जिंदगी के कौनो भरोसा ना बा। और का, मेहरारू से बियाह करा, जल्दी से लावा, लड़का पैदा करा, तोहरो घर परिवार बढ़े। हाँ यार, सही कहत है, बात सही कहत है। हम बाबू से यार अपने इतना कहित भा, बाबू हमरे मनबे ना करतन, कहतन ससुर के नाती पढ़ लिख ल्या, कुछ बन जा, तो अच्छी खासी दुलहिन मिले। सुना पहिले, हैं? ढेर जने किस्मतिया बियाहवा बदवा लिखी रहत है, मेहररुआ आवत है लक्ष्मी के रूप में ना, तो उनके किस्मत खुल जात, ढेर जने नौकरी पाई जात हैं और ढेर जने घर में खजाना उजाना मिल जात। और बताओ, बियाह करबे, हाँ। दहेज पउबे, पैसा वैसा पउबे करबे। दहेज का पाउब यार, हमरे का है ये यार? अरे तो का, वो कुछ तो देंगे निशानी के तौर पे। हाँ, निशानी के तौर पे जान ले, उहे आप बिटिया दे देंगे, उहे बहुत है। हाँ, तोरे खातिर तो उहे बहुत है। तो जानता है, अपने बाबू के ना बढ़िया से गोड़ हाथ मीजा करा, हाँ। हिंट देहे जा कर, बाबू हमार उम्र बीती जाती है। अच्छा, अच्छा। हाँ, इतना बड़ा हो गया है हम, ऐसे हिंट देबे ना समझ में आए। और जैसे गर्मी आइ गया है, हाँ। तो उनके कहते, "बाबू, गर्मी आइ गया, हमका ला कूलर के व्यवस्था करे के पड़े।" बियाह में कूलर मिलबे करत है। हाँ यार, सही कहत, हम चलते तुरंते अपने बाबू से कहे। और का, और तो और, ठंडी में अगर ठंडी टाइम बियाह ना करिए ना, हाँ। कह दा, "बाबू, ठंडी आवत है। हाँ। ऊ चाही, कम्मर चाही। तो बियाह में कम्मर मिलबे करत है। हाँ यार, जुगाड़ सही बताया गुरु। हम चलत है बाबू से अपने तुरंत ही कहब। ठीक है। अब बियाह हमरो होई, यही लगन में बियाह कर। फ्रिज कूलर हमरो घरे आए, कूलर लगाऊ अपनी तरफ, फ्रिज के गेट खोलब पड़ोसी ए से। मच्छर ए, का बा ई चला चला जात हा, जैसे कोनो धरना देत रहा या नारा लगावत रहा? नारा ना बच्चा, मैं बियाह करब, समझा कि ना? हम बियाह करब, जौन फ्रिज कूलर पाउब ना, कूलर लगा लेब अपनी तरफ, फ्रिज के गेट खोल देब पड़ोसी की तरफ, समझे? और देख के जला, ठंडा ठंडा पानी ओमा रखे रहा। तो सारे नइके हमका लागत ना, शरीर के साथे साथे ना तोहार दिमकवा मोटाई गया है। पगलाया जिन, मोटान अपना है, हमका जिन कहा कुछ, बता देत ही। अरे सारे, हमार बात समझता नहीं, हम कहते जब फ्रिजिया गेटवा खोल ही देबे, तो अगर तोहरे बिजली के बिल आए, फालतू नुकसान होए बिजली के, हम कहते उहे ढक्कनवा बंद करे रहा, बढ़िया ठंडा पानी पी के पड़ोसी के देखा देखा पिया कि ये ठंडा पानी पियत है। होला, कपड़ों बेलन होला, हाँ, मतलब हमार फ्रिज गेट बंद करवावे चाहता है। चुप रहा, तोहका का समझाऊ, तोहका समझाऊ, आँठी के चड्ढा पहिनाऊ बराबर है। कब बियाहवा पड़ा तो है? बस, बाबू से जाके अपने चर्चा करे, बाबू से चर्चा करे, उनका गोड़ हाथ मीट दे, तो होई के बियाह हमार। का हो, गाँव बसा ना लुटेरा पहिले आ गए। एकर मतलब हमें बियाह कोनो अता पता ना है ना, तू हुइयाँ जो ना फिर कूलर ले बैठा। धन्य हो भगवान, एक पगला हो तू, मार पगले से बढ़ के बाटे पागल। ए पागल ओगल हमका जिन कहा, समझा ना कि ना? हाँ, अबे तक बियाह बहुत चार छठी लड़का होते। हाँ, हो मत तेज है यार ससुर के नाती। हम तो कहत ही, बुढ़ाई जाबे तब बियाह करबे, सबके हो जाता है, तू कब करबे? यार, वो बियाह वाली बतिया करते ही करे बिना जाते बाबू चर्चा करब। हमका ना लागत इतना जल्दी तोहरे बाबू मान जाइए, नए जन्म में तोहार बियाह होए पाए। ना मानिहैं, थोपड़ाई फोड़ दे। हम भी छोट छोट लड़के के बियाह हो जाता है यार, हम देखा करना हमारा दाढ़ी मोछ आ गया है। बतिया सही कहता, देखा हमार बियाह कब भरन, हमरे तो तब तो न मोछे रही न दाढ़ी। हाँ, वह चीज ये देख देख, अब बियाह हुआ हम जाए यार, हमरे शर्म लागत है यार। सही कहता, वैसे तो है, सकलिए तो ऐसे हैंडसम है ये यार, देखे में नीक सुख है, बशर्ते हम तो कहते कोनो बाराती में जा, कोनो लड़की पटा के भगा ला, ससुरी कहीं बाप न मानिए इस तरह तो। कहा थे ना, जब घी जो ना सीधी अंगुरी ना निकले ना, तो अंगुरी टेढ़ करे के पड़त। हम तो कहते बे, तो जो ना टेढ़े कर, ना सोझे कर, पूरा डब्बो लग भाग गया। तो मान ला बोतलिए पलट दे तो। ओ सारे नहीं के, हम कहते बियाह करवइया है कि ना, तू सोचता है जन्म में हमारा बियाह हो जाए? हाँ यार, सोचत है। चाहता है ना कि जो ना बढ़िया मेहरारू खाते धोआ धोआन कपड़ा पहनी, बढ़िया बनी बना रोटी सब्जी खाई, चाहता है कि नहीं? हाँ यार, पनीरो खाए के सोचत रही। ओ, सारी नहीं, हम फिर एक काम करा, अपने बाबू के ना रास्ता से हटाई दिया। ठीक है, हटा दे। हाँ, वो ना रहे बाज ना बाजे बांसुरी, तोरे बाबू टपक जइहें, हो चला जइहें ऊपर। जानता, तू जब चाहे जब मर्जी बियाह कर ले। कहो ऊपर जाए का करे हैं, हैं? आए उहे कहे रास्ता साफ कर दे, मतलब उनका टपकाए दे। होश में रहा ना, मार डाल तो का भाई हम, समझा? बाबू के हमरे ना बोला कुछ उल्टा सीधा। हम तो कहीं रास्ता में खड़ा रहिए, हटावे कहा था। तब तो कइ लिहे जा बियाह, होइ गया बियाह। तब तो ऐसे रहबे रड़ुए, के सुनवाई उनवाई होई ना। और बुढ़ऊ लखा था, बड़ा बड़ा सपना देखा था, बेटवा हमार नौकरी पाई जाए तो बेटवा बियाह करब। अब बेटवा सार जो ना टहिए दिन पर दिन बुढ़ान जाता है। बताओ, सरकारी नौकरी के काम ना दे, बुढ़ाई जाबे ना तो केहू बियाहो ना करे अपने बिटिया से। हाँ, बतिया सही कहा था, महंगू ये कहे ने, कहन कि बियाहवा कर लेबे, का पता मेहररुआ आवे तबे नौकरिया पाई जा। हाँ, हाँ, किस्मत के कोनो पता नहीं ना कब पलट जाए भैया, का पता उ लक्ष्मी के रूप आई जाए तोहरे घर में तो। लेकिन यार, लक्ष्मी के रूप आई जाए तो यार, पूजा पाठ करे के पड़ी। तोहका का बताई भैया, हम तो तोहका ना समझाए पाउब। हम तो ये कहा भैया, यही लगन में जो नाटे तू अब की बाजा बजाई दे। हम ना बजाओ, बजनिया बुक करके ले जा भाई, गोला तमाशा साथ में। चला ठीक है, नेतवा देख ना भुलाया। बतावा सारी के एक पागल पर हाँ, बियाहे बिना दुबराई जाता। ई नहीं जानता बियाहे के बाद जिंदगी एकदम झांखर हो जाता। ई का जनी कहाँ घूमे गए हैं? लकड़ी न लाए त लकड़ी ना आए। अरे राम, अरे दैया रे। करिया लई। बाबू हो। का बा बाबू, कहाँ घूमे गए रे? घूमे ना आए रहे। तो तोका पता ना रहना, खेत में लकड़ी चांद तो तोड़त है, ले आवे क्या है? हाँ। संझा कैसे खाना बने? संझा खाना बने बिना जुगाड़ करत रहे हम। तू ये जुआड़ा करबो घूम घूम के? का जुआड़ करती है? बना खनवा। खाना ना बना, मैं बियाह कराओ बस पहले। ये का होई क्या है तोका रे? हमका कुछ ना बा, हमार बियाह होए चाहिए, यही लगन में होए चाहिए, फ्रिज कूलर आए, हम जो नाटे आराम से ठंडी ठंडी हवा ले, ठंडा ठंडा पानी पियब। ए, ठंडा ठंडा पानी पिए, ठंडी ठंडी हवा लेंगे। साले कौन हुआ था मुरी गाजर ये जाए खरीद ले बाजार से? हाँ, खरीदन ले जान ले, समझे टाइम ना, तू कतौ रिश्ता हमारे तय ना करता, जान जान। अरे हाँ? बात चलाए बाटे जान जान, का जानतो तो हमका अच्छा लागत है, तू जानतो तो अब ये ना होता है। हम जहाँ जाए तो लौंडे जो ना हमार मजाक उड़ावत हैं। हाँ, तो मजाक उड़ावला कमो करत हो, तो उड़ाइए ना। अच्छा करे, ई बताओ, केउ सिखावत ना तोका? हाँ, हमका दो जने कहे न बियाह कर लिया। तब आइए यार, तू बियाहे बिना दुबरान या, वह हाल या लौंडा दुबरान जात बियाहे बिना। देखा बाबू, अब तू मजाक उड़ावता, हमार बियाह करना, हमको तो भगा दे। तो काटबो करब अगर भगा ले, यो बता देते ही। कहा कटबे, अब लाओ भगा के हम रहब, जौन करे हो कर ले। चलो ठीक है, देख लेब तो है। हाँ, फिर हम जात है। हिले न देब घरे में, यो बता देते ही। कैसे ना हिले देबे? हमरे आधा हिस्सा बा। मतलब बाप के आधा हिस्सा है? हाँ, आधा बहुत करबे, लड़के लेबे, जब तक जीबे वो तब तक, मर गए के बाद वो मिले हमें। नाती, अरे रिसिया जी, एक नहीं, हमका रिसिया फिसिया वाली बात अरे बेटवा, अकेला यहाँ काहे तू यार, तोहरे पूरा आटे, आधा बतिया छोड़ा। हाँ, पूरा यार बियाह करावा। बियाह होई जे, बात करे ही। बात ना सब करे, आज जो गोल गोल घुमावत है हमका बस। अरे अब जौन लड़किया के बतावत ही जे, वो लड़ंकी रहत ही, कटो कटो करत ही, ए बिना हम नकार दी पहले, हम कही कहाँ लड़, तू ऐसे हा, सीधा आदमी, तू तो लड़िया, मौत लड़िया, दुनिया में मरबे करिए रोज, तो का मतलब है? ऐसा लड़की मिले ना, हाँ। जौन जानत हुआ, तो मुँह ना खोले। अच्छा, मुँह ना बोले ना। हाँ। वैसे लड़की से बियाह करब। तोहरे नजर में हो के तो बताया, बियाह करा देब हम, ठीक है ना? चला, ठीक है। हाँ। हाँ। अब आवा, खाना चलते बनवा ले। बाबू, पाए लागी। ई क्या लौंडे? मेहरारू हमार। मतलब तोरे रहाइश ना भया? ना है। अगर हमसे लड़ी और कुछ हमका बोली उल्टा सीधा तो ठीक हो ना, तुझे भगा दे, जान ले। हाँ, कुछ ना बोले, जैसे कह रहा वैसे ना जान ला, एको परसेंट जान ला, कुछ बोलबा ही ना करे तोका। मतलब इतनी सीधी है? बहुत सीधी है। चला ठीक है फिर। हाँ, जैसे कहत रहा ना कि लड़े झगड़े ना और सब गुण एकरे पास संपन्न है। तब फिर, तब बेटा एक नंबर जान ला काम किया तू। हाँ, लहाए पहलवाई रहे तो आज आदेश चाहत रहे बस। करी? हाँ। साले को तो बताओ नहीं ना जानता, बारात लग नचली दिया होता है। हाँ, दो दाव बताए गया है। चला ठीक है, लिया चला घरे में। आओ, आओ, चला। खाना पीना बनवाए। आ। का भा? आ, आ, आ। का कहा दिया? आ। खाना बनवाई का? हाँ। खाना बनवा ना। हाँ, आ, आ। का जनी का कहा तू महारानी? आ, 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 आ। का गैस सिलेंडर? हाँ। तो का भा? अरे चूल्हा बनाए ला खनवा। आ, आ, आ। ए, तेरी का जनी का बाजा उजा बजावत रहे का? आ, आ, ए। ए। आ, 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 आ। का कहती है? आ, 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 आ। का भरे लौंडे? हे बाबू, हम एक तो भसवा ही ना समझ पावत। का मतलब गूंगी है का? हाँ। तुम तो कह रहे हैं लड़ाई झगड़ा ना, ऐसा लाया एकदम शांत रहा, तो ये कहाँ बोलत है? चला ठीक है, खानो बना, मतलब हमको दे दे, खाना खा ली। खाना मांगत हा? का कहत ना? हमका लागत बनाई नाहीं ना, सिलेंडर नाहीं बा कहत है। अरे तो चूल्हा बनाई ले, चूल्हा ना फूकिए का? हाँ। चूल्हा पे ना बनाई। हम कुछ ना जाने, हमके खाना चाहिए। अरे का? हमका लागत कहा दिया हम चली जाबे। हाँ। तो नाती चली जाबे, समझ में ना होता, हमरे खुदे पगला जाब हम। अरे तो का करी यार बाबू, तुरंत कहा जाओ ना, अनबोलती मेहरारू मतलब लड़ंकी ना रहा है। हाँ तो अनबोलती ना करे, गूंगी से बियाह कैला तू। का बताई हम। हले नालायक। एक काम करा बाबू, पैसा रखा हो तो का इलाज कराई। मतलब? पैसा शुरू एक्के दिन में, आज से पैसा खर्चा होब शुरू हमारे। हाँ, नीको सुखिया देखे में देखा। अरे नीक सुख तो है, का जानता, भाषा न समझ पाउब तो का करब? हम अपन कान खराब करब? नाहीं, चला कैसे मैनेज करा जे, समझा जाए का कहे चाहती है। हाँ तो बतावा, जानता उनका कहते खाना ला दे हमका फिर। जा बनाइ ला, लकड़िए से बनाइ ले। ना, एको का करती है तो है? ए, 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 करती है। भाई देखा, झगड़ा ना करो ना, मार दे कहती है। मतलब हमका मार देइहैं? हाँ। या देख ले। हाँ, ये तो मार खा, जौन करम क्या करा। तोका मारे कहती है? हमका मारी, तू भगा दे, भगा दे, बता देते ही। शांत रह जा, हम चलते ही खानवा बना ली। हाँ, खाना बनाओ तू जल्दी जाके। कबे? का बात तू कहता है? अब मजा ना लिहा ना, मारब कनबोजा लाल होइ जे, समझे कि ना? बियाह कइके लिया आए, मेहरारू जले लाग गया। उ तो देखाता है, आते जा रहा था, अरे नहीं, वो लइया आया, गूंगी गांगी एकदम, के समझबे ना करे। का भा बे तोका? यार, तुझसे मजा लेता है यार। अरे, अरे, ठीक है, गलती होइ गई भाई, अब मजा ना लेबे यार। अब का बताई यार, वैसे बोलबे करत ही भाई, अगर वही बोलत रहत ना, ऐसे लागे जैसे खेत में चिड़िया उड़ावत यहाँ। यार भाई, तुहिन से हमका जौन नाटे बियाहे बिना कहा, ना कहे होइत ना, तो का 2 महीना बाद हमरे बाबू करौतन तो अच्छा खासा बियाह हो। नहीं, ठीक है, अबे कौनो दिक्कत ना बाटे। तनी ये यार समझे में फर्क होइ जात बस भाई। अरे का थे ना, रात रात आदत पड़ जाई जो करत ही ना। ये निकल जाना, मारी देब हम भाई, तुरंत ही मारब, बता देत ही। अरे काहे नाराज होता है यार, हम तो ऐसे तनिक जो ना टाइम कह लावा हंसाए दी, अब ना जानते तोहरे दिल पे लाग जाए।